तू ही तो फाइनल किहा महाराज बियाहवा। कैस बियाहवा यार, बतावत है। अब हमार बेटवा सरकारी नौकरी पाइगा, तू बतावत है, स्कॉर्पियो 10 लाख नगद दिए के क्षमता होए, तो हमरे लगे आया बियाह करे का। हे मालिक। अम्मा। हाँ भैया। आशीर्वाद दिया। आज जाई दसन रिश्ता दिए डाइन, लेकिन दहेज के वजह से कौनो तय नहीं होइ पावा है। एक फोटो माई बढ़िया आई है, हमें पसंद है और चलत ही देखित है। खाली आशीर्वाद तू आज दिया हमका। खुश रहा बेटवा। और आज तय कइ के हम आई। हाँ, कि चाहे दहेज खातिर घबरा ना, हाँ। चाहे खेत बारी बेचे पड़े दुए बियाह, लेकिन बियाह कइ डाला। ठीक है अम्मा, चलते हैं फिर, आए? चलो भाई, चल जा देख के आओ। हे महाराज, हे भोलेनाथ, हे महाराज, भोलेनाथ जय हो। महाराज, आज हम जौने इच्छा से जात ही, आज हमार मनोकामना पूर्ण कइ दिए। आज हमरे बिटिया के बियाह आज फाइनल कराइ दिए। ये जान ले, बहुत भागत भागत महाराज, दौड़त दौड़त दसन बियाह देख डाइन, बहुत परेशान है महाराज। जय हो भोलेनाथ की, जय हो भोलेनाथ। आ गया भैया? हाँ महाराज। आवा, आवा, बैठा। अब भाई, लड़का के मामा और हमरे सार हाँ, हाँ, हाँ। फोन करे रहे कि बर देखा जात हैं तोरे दुअरवा। तू हम लखत ही आप कहाँ। नहीं महाराज, ठीक है, बढ़िया और है। सब बढ़िया है? सब महाराज आशीर्वाद है आप सबके। पानी लाओ भाई, पानी। मारे यहाँ परेशान कइ दे हैं कि जीजा बियाहवा कइ लिया, बियाहवा कइ लिया, यही लिए हम कहीं भेजत हैं तो आवा फिर देखिन लिया। लेकिन महाराज, हाँ। फोटोइया भेजे रहे हैं, हमरे पूरे घर के लड़कवा पसंद बा, हमरे बिटियो के पसंद बा। पसंद बा? हाँ महाराज। तो बस इतने बहुत है। बस यही उद्धार कइ दिया, जान ले हम उद्धार होइ गए। अब उद्धार है। जब कुछ बतइहे तो ये तबे उद्धार होए हो कहना। अब उद्धार हुए के महाराज, हमार रहन सहन देखते हैं, अब यही हिसाब से समझ लिया का है। अब तू से का छुपावे का, सब देखते हैं रहन सहन। नहीं महाराज, घर दुआर तो है बहुत बढ़िया, बहुत पसंद बा हमका। हाँ। हाँ महाराज। महाराज, पनिया पिया? पनिया पीते रहब महाराज, हाँ। लेकिन कुछ अपने मुँहा से ये दहेजवा बताइ देते हैं, का है, कैसे तो अब देखा, तू से का बताई, लड़का के तो इच्छा है एक ठी बुलेट दइ दिया और एक सिकड़ी और 5-6 लाख रुपया नगद चाही, जितने में होइ जाए सब बियाहवा। समझता, सब समझाए लेबे हम घरे का। महाराज, हाँ। कुछ एहमा थोड़ बहुत 19-20 गुंजाइश कइ लेते हैं महाराज। महाराज, एकदम हम गुंजाइशे कइ के बताए ही, जाने। या लड़कवा आइ गई है यार। लड़कवा फोटोइया महाराज साक्षात देखे नहीं, एकदम फोटोइया जैसे वैसे साक्षात रखा है चेहरा। लड़कवा पसंद है ना? महाराज, हाँ, तो एकदम पक्का समझा। अब तोहरे न ऊपर है सब। काका, काका भाई, हम पढ़त हैं, बियाह न करबे भाई हम। यार, तू अहा एकदम मूर्ख है का? अब तू पढ़त लिखत हा, बियाह कइ लिया, बुलेट मिलत है, अब कल का नौकरी ना मिली सरकारी तो का करबे? बियाहवो न होई। अरे आवा, तू हमका ज्ञान दिया था। चला बैठा घरे, हम जोन करते हो करे दिया। का बा महाराज, कोनो ना ही लड़का है, ऐसे पूछत ताछत रहे। अच्छा, महाराज फिर चलते ही आदेश दिया। हाँ। और सुना, हाँ। बियाहवा पक्का है महाराज जी। अगर तोहरे तरफ से पक्का है, तो हमरो तरफ से पक्का है। जाना ब्रह्मा के लकीर आटे, एका केहू काट ना सकत, समझे? पानी वानी पी लिया। पानी का महाराज, अब जानता है बिटिया के बियाह फाइनल कइ दीहिन, तय होइगा है। अब महाराज नहीं, नहीं, आदेश दिया, ठीक है। चलिए हम वो व्यवस्था व्यवस्था करी महाराज। ठीक, ठीक, ठीक। ठीक है महाराज, ठीक है, हैं? चला, चला। प्रणाम। चला। माई हो माई, ए माई, माई आज उद्धार होइ गइन हम। हाँ। आज तोहरे नतनी बियाह माई तय होइगा। आज ये जान ले कि एकदम हमार एकदम चोला आनंद होइगा माई। बहुत खुशी की बात है। हाँ माई, बस खाली तैयारी करे में लाग जा बस। तैयारी होई भाई सब। हाँ, जय हो भोलेनाथ। हाँ। अरे उठ तू, तोहरे तो नींद लाग गया है माई का। अरे जौन लड़कवा बियाहवा तय कइ के आवा रही ना, ओके माई सरकारी नौकरी लाग गए। अरे बड़ी खुशी का बात है। माई, हम तुरंत हमार कपड़ा दिया, हम जाते ओकरे घरे मिल के आवे। नहीं, जा मिल आओ। हाँ, तुरंत कपड़ा दिया अम्मा हमका। हाँ, जा मिल आओ, जा। महाराज, जय सीताराम। महाराज, हमरे बिटिया के भाग खुल गा महाराज। जैसे सुनिन कि हमार दमदवा नौकरी पाए गा महाराज, वैसे हम छोड़ के घरा दुआरवा भागिन। भाग खुल गए? समधी से मिली आई महाराज। अरे यार, हम अपने लड़का के पढ़ाइन लिखाइन इतना हियाँ से लइके लखनऊ तक, तो नौकरी पाइस, कैसे पाइ गा? महाराज, वो तो हम जनते ही पढ़ाए लिखाए हा भाई, लेकिन हमारे कहे के मतलब वो यही है महाराज, ड्यूटिया जाए से पहले कहा जात परीक्षा उरीक्षा कइ लीन जात महाराज। परीक्षा? किस परीक्षा उरीक्षा हो? अरे महाराज, एक महीना पहले अबे जौन बियाहवा तय कीन गा हा, तू ही तो फाइनल किहा महाराज बियाहवा। कैसे बियाहवा यार, बतावत हा? अब हमार बेटवा सरकारी नौकरी पाइ गा, तू बतावत हा स्कॉर्पियो 10 लाख नगद दिए के क्षमता होए तो हमरे लगे आया बियाह करे का। समझे? हमार बेटा अब सरकारी नौकरी पाइ गा है। महाराज, यस ना करा महाराज। महाराज औराज हमार कुछ ना पहिए, आप जाएं। अरे महाराज, जिद पे मर जाओ महाराज, अरे यस ना करा ये महाराज। बतावत हा, जा यार। महाराज, यस ना महाराज, जा घर दूसर देखा। अरे यार, अरे महाराज। सरकारी नौकरी मिल गई तो। ऊपर वाले देखत हमें, जौन गलत काम किया। कहाँ मुँह देखाऊँ, मुँह करे अपने। ए काका, ए काका। हाँ। अबहीं जो 2 दिन पहले आवा रहे हैं बियाहवा का, हाँ, हाँ। वो फांसी लगाए ले हैं। फांसी लगाए ली? हाँ। काहे का हो? अब का जानी, मामा फोन आवा रहा, बतावत रहा, कहता फांसी लगा ली सो। यार, हमें लागत वही दिन आवा रहा है, वो हमरे गोड़े ओड़े गिर गा रहा, बहुत मजबूर बाप रहा। बहुत गलत काम है। हाँ? ओके बियाह नकार के बहुत गलत काम की ना। बहुत गलत काम है। बहुत, हे भगवान, हमका माफ करे, ओसे हमसे बहुत बड़ा गलती हुई गई। ओके जौन बियाह नकार दी, हमें कुछ करे के पड़े बेटवा। अब ओका सोचा काका बहुत जल्दी तू। हाँ, हाँ, कुछ सोचे के पड़े। पालागी अम्मा। भैया खुश रहा। कहाँ से आवत है भैया? अरे, जहाँ आपके लड़कवा बियाहवा तय करे रहा, वही के हम बाप है लड़कवा के। अरे भैया, का बताई, बड़े खुशी में देखे गए हैं, लेकिन रास्ता में आवत रहे, न जाने का होइ गया, उनका फांसी लगा लिए, खत्म हो गए भैया। तो बड़े दुख की बात है, कौनो बात ना ना, अब तोरे नतनी के बियाह हमार जिम्मेदारी है, हम अपने लड़का के साथे करबे, जाना वो हमार बिटिया है। अब पूरा व्यवस्था हम सब देखब, तुम्हें देखे के जरूरत ना है ना। अरे भैया, कहाँ से आइ गए मोर भैया, तू तो भगवान ठार गया मोर भैया, का बताए। हाँ अम्मा, तू कौनो चीज के चिंता ना लिया। हाँ भैया। ठीक है? हाँ। बियाह हमरे खिया तय बा रहत, हम ही बियाह करबे। अब सारी जिम्मेदारी हमारी है। हाँ भैया, भगवान। ठीक है, लड़का का जा दिया, दिन तारीख धइ लीत है। ठीक है। ठीक है? हाँ। हम चलते ही। पालक। खुश रहो।